झुल्लुर भैया, 2 अरे भैया, गंगू, गंगू भैया। करो। अरे। लाओ, दे अब। बातचीत करे भैया हम। एकदम और कंफर्म कर ले हम भैया। क्लियर करा। हाँ भैया। अब अरे। जाए क्या गाड़ी दिख रहा है ना, अच्छा, अच्छा, रक्षाबंधन ना, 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 ना। रुका, मामा के लड़के वाले फोन में लगाई। टिंग टांग टिंग, to T T to. भैया, जय राम। अरे, जौन फरमुआ दे रहे, होइ गया? का बात करता? हो तेरी के, अरे राम रे। अच्छा, हो तेरी, कैसे? अरे राम रे, कैसे होए फिर? रहाई दे, बताई दे इनका फिर। ठीक है। घरे कुछ है वाय नाय। जने यहाँ दिन भे खटिए तोड़त रहे, काव बनाई, काव खियाई, सारा दिन काम कर, लड़के खिलावा और काम बूत से छुट्टी पावा ना। हमार किस्मत फूट गई, जौन इनसे शादी करे, इनके यहाँ घरे में आई है। अपने मन के करे, तबे पछताते हैं। आज हमारे माई बाप करे होते न, तब ई दिन ना देखे के पड़त। अब देखा, लड़के रोवत है, पता ना कहाँ हैं। आज इनका हम छोड़ब ना। अरे हमार बिट्टी, आवा। कहाँ है इनका, हम बतावत है, रुका। बड़ा ससुर दिमाग खराब है। यहाँ गरीबी में का होए, सोवत सोवत जी उबिया जात है, खात खात देह ससुर एकदम फूलत चली आवत है। मेहरारू कचार, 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 कचार। उठा पहले। अरे बाप रे, कब हो? खुद देखो। इतना दिन में बैठ खटिया तोड़ा था तू। नाम गदेला रोवत है। हम काम कर गदेला खिलाए बतावा। ना घर में खाए का, ना पिए का, तू हियाँ बैठ के खटिया तोड़ा था और तो काम है ना। काहे बिगड़त यह? काहे ना बिगड़ी? अरे गदेला त खिलाइस तो कमाए धमाए तोका ना आइने, कहाँ घर चले बतावा? चले, चले। कहाँ चले? अरे, आज ना कल काम मिले, घबरा जिन। हमार करम फूट के जौन तोहे शादी करे ही। आज अपने माई बाप से देख रेख करे, बात करत रही। अरे जा हेर ले, कतो पतरवार हेर ले। और तू चाची पैदा कर दी तो तब हेर ले। हाँ? हाँ। हमका पता रहा, कतो छोड़ जाबू ना, ये भी दे। इधर हो जा। लड़कियों ना खिलाए पाओ, चुप, चुप, रोवत है। ला, ला, ला। नहीं, बेटी। ना, ना, ना। ना, ना, तू घबरा जिन। एक दिन तोरे बाबू बहुत बड़ा आदमी बनी। खैर, सोवा भाड़ में जाए, देश दुनियादारी। गंगुआ कहाँ काम करे जात है रोज साइकिल लइके? एका काम छोड़वावे के परे लागत है। हम सोचत है गाँव जितना मनई यहाँ सबके अपनी नाय बनाई देई। का बताई, गंगुआ अब दिखात नाय बा कहाँ। अब टाइम होत है ड्यूटी के, घरे बैठी तो जाई बा। ओ गंगू! ओए! का आवा, आवा, भैया? आवा। हियाँ आवा, हियाँ आवा। ड्यूटी जाता ही देर हो जाए। अरे आवा, 10 मिनट रुक के हियाँ आवा। आ बताइए। कहाँ काम पकड़े हा? बस वहीं भैया के हियाँ पकड़े यही। अच्छा, मोती महलवा में? हाँ। भैया वहीं झाड़ू पोछा गोबर ओबर बहाई थे, बहुत तंगी चलता है, जनता है यहाँ। अरे आओ बैठे, हम तोहका लखपति बनवाउब। अरे आओ, अपने पास अच्छी अच्छी स्कीम यहाँ है। अरे आओ बैठा, बस 5 मिनट बस बैठा। आवत है भैया। आवा। और का हाल है, धान वान लगाई ले है? खेत है ये ना, धान कहाँ लगा? हाँ, लेकिन तोरे खेतवो तो ना है। ऐसे दुई पैसा कमाए के। ऐसे भंगार साइकिल से कहाँ चलाता है तू? अब जवन बात तोहरी के नात बड़वा रही ना भाई। हमका देखत है, मेहरारू को हम अपने सिखाए पढ़ाए बाटी, चार मनई के देखे तो भनभनाई। अब दिन भर खाए के राजा के न्याय सोइत है। अच्छा। देखबे करत है, हाँ, आवत जात रोज। झगड़वा सुने हैं तो आज दोनों परानी के। अब एक महीने बाद ओडी लेवैया है, अब मर्सिडीज 10 दिन बाद आ जाए। ओडी का बाटे? OD car. कौनो पंखा उंखा लाग रहा था? ना, ना, विदेशी कार आई। बैठे के बाद ना राजा क ना फीलिंग होए एकदम। ये मटिया में लइया गिरउबे हो का? मटिया में ना आए। हाँ। बम्बई में लेते हैं प्लाट, वहीं चलाऊ। अच्छा। इहो सुन ले, अगर तोहका नौकरी करे के होई। आई भैया। आए? पकड़ाई दे, दे दे, धो भैया ओका हम। नहीं, धोवे के नहीं। हाँ। हमरे के नहीं, तू बनबे वैसे। कैसे? ऐसे जैसे हम कमाते हैं। नहीं। और का? सही? हाँ हो। अरे भैया, तोहार हम जान ले। लेकिन ओकरे बिना एक काम है। का हुआ है? नेटवर्क मार्केटिंग का काम सुने है? हाँ, हाँ। उही में काम है। उ कैसे है? उ होमा जान ले, जैसे दुई मनई, मतलब 2000 के पहले ज्वाइनिंग है। काहे चौंकत हा? ई 2000 रुपये भैया, कैसे अरे होई? तू आपन खास मनई है, तोहार हम कमे में करा देब। हमरे मामा के लड़किया बा उ, मैनेजर हुआँ के। अच्छा। हाँ। हाँ। तो हमें ऐसे करे के है, दुई मनई तू लई आया। अच्छा। अपने नीचे जोड़ा। जोड़े वाला है? हाँ। ओकरे बाद तोहार ऐसे 50,000, 20,000, 10,000 हफ्ता टर्नओवर होए, तो केउ गाँव में तोरे टक्कर ले पाए? अरे मारा, तब तो हम एकदम तब? अमीर हो जाए भाई। और का? ई बिदा कहत है, तू आपन मनई है, तो तोहार 500 रुपये में ज्वाइनिंग कराई दे। भैया हो। हाँ भैया। रक्षाबंधन आवत है, मेहरारू साड़ नैहरे जाए, कपड़ा उपड़ा का दे के है। तो का चाहत है, मेहरारू के साइकिल से लिया के जाई? नहीं। आए? हाँ। तू एक हफ्ता में राखी ढेर दिन है। हाँ। एक हफ्ता में तू फार्चूनर से न चले ना, तो आए हमरे दुआरे ही फिर मिलब तोका। नहीं। और का? सही? और का? मेहरारू रक्षाबंधन अपने भाई सोने के बांधे, सोने के, सब चांदी के बांधत है ना, तो सोने के बांधबे। नेटवर्क मार्केटिंग में इतना दम है गंगू, दम है। का समझा? सारा दिन उलरे रही ना, जो दिन गड़िया हमार आई जाए ना, मर्सिडीजिया, ऐसे भुन, भन, हिन, निकलब। सही। का? और का? हम रक्षाबंधन तक ले लेबे गाड़ी। हाँ हो। पक्का। तक लिया जाबे। और का? तब तो ससुरारी हमारी इज्जते होए। ऐसे राजा के न्याय चलाया और रानी के न्याय बैठी ऐसे बगल में। का? हाँ। और का? तो भैया, लेकिन बहुत होता ईमानदारी से तोका देते, मेहनत कमाई हमार बोले जिन भैया, तोका हमारे ऊपर विश्वास आ कि नहीं? एकदम। तो 500 रुपये बात निकाला। ना, बात ना, लेकिन करे के पड़ता नहीं है। करा, जरूर करा, लेकिन 500 रुपये निकाला तुरंत। ज्वाइनिंग अब आई ना, मामा के लड़के के लगे फोन लगावत है। देत है भैया। कहाँ? बड़ा छिपाए के रखे है का? का करी, मेहरारू के खातिर रखे रहे, दे देब रक्षाबंधन का अपन पैसे ले ले कुछ। चल। राखी उखी बान्हा। तू टेंशन नहीं ले। ध्यान दे, ना अरे जान ले। बिल्कुल ना गंगू, तू मालिक हमरे घबरा जिन। पैसा देइहे उइहे ना अरे हम कहते मालकिन के ना, तू नैहरे लिया गया, छह नंग मिठाई सब खिया देन ना, तू औरा के रसगुल्ला लइ जाया हो, कभी को खाए ना होए। का समझता है? चली भैया, फिर संझा मिले फिर तोसे हम। हाँ, बिल्कुल। हमारे का करा दे। अरे, बिल्कुल। अब एक साइकिल वाइकिल हम अरे, बहाव साइकिल वाइकिल छूबे जिन करे, एकदम कट्टक बोलावे, तुरंते एक भंगार में तौला। चलते ही। हाँ, बिल्कुल चला। देखे रहे भैया। एकदम। ना जान लग मारा जा। अरे, कुछ ना गंगू, तोका फार्चूनर से ना चलाए दिन तो बताया काउ कह रहे हम। ठीक है? ठीक है भैया। हाँ। चलते ही भैया। ओके, जय राम। कामे ना जाब। हाँ, बिल्कुल ना जाए जाते यार, झगड़ा कर ले। हाँ, बिल्कुल। काम नहीं कर दे एकदम। 500 रुपये के आज व्यवस्था होइ गई है। अब लागत है लड़किया के अब की रक्षाबंधन मेहरारू के मिल गया, खर्चा निकल गया बा। एक आध मुर्गा और आ जाए, का बात रहे। चला, देखी त मेहरारू बोलाई, देखी 500 देई रक्षाबंधन व्यवस्था। कहाँ गए रे? ए मोनालिसवा। का वाचो करत हा? अरे हियाँ आव। झगड़ा कई के। अरे हियाँ आवा। आवत ही। आवा, एक बकरा फंसा है यार। अरे बैठा। तोका देखी जीव जुड़ाई जात हमार। यही बिदत हमका देखे। यही बिदत हम कमाए ना जात ही। ये बैठ के निहारा करो। 500 रुपये हम का व्यवस्था। हाँ, तेरी की। कहाँ पाया है? अरे गंगुआ ड्यूटी जात रहा, ओकर नेटवर्क मार्केट में लगवावे क्या है। चली जाओ राखी ओखी बान्हे अपने भैया के। जाती है 500 देत है, 2000 रुपये हमका चाही। का देबै? अरे तोहार भैया ना दे, बहुत चबुआ के दौड़तिया है। अच्छा। लग गया कुछ पुर लो। लेत है गई। ओकरी दाम। देखो बिट्टी रोवत ले होई। चला खाना लेके आ, पहले खा के हम अड़िया सोई। आय हो कचर कचर करे। ए, ए। 500 रुपया लेके चली गई। झुल्लुर भैया हमरे बहुत बढ़िया काम बताए यहाँ। अब एका जान ले, जान ले हमका एकदम थार पे घुमइहैं। गाड़ी ले गए, साइकिल फाइकिल आज से काम बंद, जाते ही घरे साइकिल वाइकिल बेच दे। एकदम मजा मजा हमार। अरे रामू। का मालिक? अरे गंगू नहीं दिख रहा है, कहाँ पे हो? पता न मालिक, 2 दिन से इतना काम छितरान बा, अकेले मैं करत ही। अरे काम पे नहीं आया हो? हाँ मालिक। पता नहीं कहाँ घूम रहा है यार वो। चलो, अगर आना तो एक बार मेरे को बताना, ठीक है? ठीक मालिक। हाँ। का हो रामू? का मालिक? अबे आई ना का हो? हाँ, हाँ। मर गयो सार कत्तौ। चला बहारा, रच के महूँ बैठ ली, बहरे क हवा बहुत मस्त चलता है। एसी में बैठे बैठे हालत खराब हो जात। अब सुख आयो रे, फॉर्च्यूनर में एक हफ्ता हमरे घरे आयो रे। ये का हो? का हो गंगू? राजा बाबू बन गया। ए, चश्मा, टाई, बेल्ट, मालिक ओलिक तो हमरे घबरा जी, तो छोड़वा दे। हाँ, बहुत बढ़िया बात है। हाँ, तू कांच धोया यार हमार। ए मालिक! अरे कौन? मालिक, तू अब हमार हिसाब कइ दे, जौन करे होई तोरे खियाँ, एकदम आज से हमार तोहार रिश्ता खत्म। मालिक, एक महीना बाद। हाँ, बोल। तोरी ना हम चार घर बनाउब। अरे दिने में पी के आइए, कहा थे सब। पिए हुए कुछ ना है, नहीं सब हमरे झुल्लूर भाई ये कमाल आए। चार घर बनाउब, चार कुकुर रखब, चार चक्का लेब, ऑडी, अर्टिगा, डिजायर, सब। तू आए हमरे घरे, हमरे गाड़ी चक्का पोछे। सासुर नहीं के। अरे मोरी माई। भाग यहाँ से, चल। सासुर नहीं के, आई नवाबगिरी दिखावता। ए, कहाँ करा मुँह? सोटा निकाल तो। मालिक, तू मार के का हमका जान ले बहुत। हाँ, हाँ, चल निकल, भाग यहाँ से। मालिक। जा तक। एका जान ले, अब बहुत ज्यादा होता है ज्यादा मालिक। ना, चल निकल, निकल यहाँ से। आ, यहाँ दिन में 70 वाली नाक मालिक, नवाबगिरी दिखावता। मालिक ज्यादा ही बड़ा बड़ा फेंके हाँ, जाते हैं। यार, सिखाए दूसरे का, ये बोला ही। मालिक कि तू सही ना करे यहाँ। आँख दिखाता है, रामू, बंदूकिया निकाल, बताइए काम। बंदूक? निकाल, ले, ले, ला। हमरे एक सारे का। अरे भैया हो, जना बची जान बची तो लाखों पाए, कि वह इतना। चलिए अब झुल्लूर भैया के देखी तो बंदूक निकाले रहन मारे के, बहुत पैसा कमाई लेते। रामू। हाँ मालिक। अरे गंगुआ चला गवा यार छोड़ के, कौनो आदमी उदमी हेरा, बहुत अच्छा काम करत रहन यार। ठीक मालिक, देखा कतौ हेरब तो पाउब लेके आउब। हाँ, हाँ, हेरा यार। ठीक। काम उम होत ना बा, अकेलो तुहूँ हाँ, काम होई ना पावत, बेकार मनई और रहा, ठीक है। ठीक मालिक। चला हेरत रहा। मालिक। हाँ रामू। वह देखा एक मोट टाट आदमी आता है, कमो करे में बढ़िया लागत बाटे, एक धई लेते हैं ना। आवे दे। मालिक राम राम। राम राम, राम राम। मालिक काम के लिए आए रहे मालिक, जगह उगह होए मालिक रख लेते। जगह तो बा, बेरोजगार मनई है मालिक। जगह तो बा, एकरे पहिले गंगू नाम के एक आदमी रहन है। हाँ, हाँ, हाँ। झाड़ू, पोछा, गोबर ओबर, बर्तन उर्तन सब धुलत रहन, मतलब बहावत रहन, धुलत रहन। मालिक बहुत निक काम करित मालिक। बहुत बढ़िया घर और साफ करित, कहबत हम घरो आपके साफ कइ दे। घरा? घर थोड़ी साफ करे के है पूरा। अरे वही मालिक झाड़ू पोछा वही सब। अच्छा, अच्छा, हम भी कहा था घरा सामानवा सब साफ कइ देबे। ठीक है मालिक। मालिक गंगुआ केतना देत रहेन आप? 3000। हमका 2000 रुपया दे, खाना पीना खियाई दे बस। चला ठीक बा फिर, कइ लेबा ना सब काम? अरे सारा काम मालिक हम कइ लेब। चला ठीक बा रामू। हाँ। ले जा, काम बताइ देंगे तो। हाँ। ले जा। ठीक है मालिक। हाँ, हाँ, जा रामू बताओ ता काम। चलिए अब झुल्लूर भैया आ गए 2 करोड़। झुल्लूर भैया 2 अरे भैया, गंगू, गंगू भैया। करोड़। अरे। लाओ, दे अब। बातचीत करे भैया हम। हाँ। एकदम और कंफर्म कर ले हम भैया। क्लियर करा। हाँ भैया। अब अरे। जाए क्या गाड़ी निकलो ना, अच्छा, अच्छा, रक्षाबंधन में ना, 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 ना। रुका, मामा के लड़के वाले फोन में लगाई। टिंग टांग टिंग, टू टी टी टू। भैया, जय राम। अरे, जौन फरमुआ दे रहे, होइ गया? का बात करता? हो तेरी के, अरे राम रे। अच्छा, हो तेरी के, कैसे? अरे राम रे, कैसे होए फिर? रहा दे, बताइ दे इनका फिर। ठीक है। अरे भैया। का भैया के मर के का तोरे मामा खिए? रोवा जिन, चलाओ चली गाड़ी निकाली। अरे भैया। चलाओ चली। के मरा भैया? भाग भैया। कैसे आए भैया? अरे जिनका कुछ बोलो, मेरा दिल बैठा जा रहा है। अबहीं बतिया करी, कहत है कंपनी फरार रही, भाग गई। कैसे होए भैया? हे मोरे राम रे, अब तो घरे जा, मेहरारू के बताओ, 500 रुपयो रहा लेकर दई दी, निकरे का। हे भैया, एक काम करा, भाग गई तू, अब हमार 500 दई दे भाई। भैया। 500 दई दे भाई। 500 रुपये दे रहे, मुर्गा खाई ना। अरे मुर्गा की, पहले हमार पैसा दे बस, हम कुछ ना जानी। मुर्गा ना है, हम एका जान ले। ई पेटो मुर्गवा निकाल ले भाई। पेटवा से मुर्गवा ना, तोरे पिछवा सब खरबूजा निकाल ले। एका बताई देत ही, तू हमका दे पैसा 500 बस। का ना, हम एका जान ले, हम यार रक्षाबंधन कैसे जा, मेरा रिलीज बनाए, तू हमका बताई दे। तोरी समझ ना। 500 हमका दे बस हमार। काम करे भैया। 500 दे बस हमार तू। तो 3 दिन बाद आया भैया, ले ले पैसा। 3 दिन ना, हमका वही चाही। तू 500 हमका देत है कि हम मार देई तोका अब हम। अब कहाँ ते जाब दिहाड़ी मजूरी जाब भैया। दिहाड़ी हमसे ले ले 500। छोड़ के चला आए। भैया। तू छोड़ के चला आए। उनका बाहर निकलवावत है। मैं तो हमका हमरे अरे वो मामा लड़के बा धोखा दई दे भैया। 3 दिन बाद हम कसम खाते, तोरे मेहरारू कसम खाते। अरे हमरे मेहरारू मारत है। सही बताते भैया। मारत है। हम पैसा लइया दे दे। तू हमका पैसा हम घरे तोका हेर के भैया हम पहुँचाए सब हम ना जाने। मोर भैया। अरे नहीं जानते ना दिला ना मारा जा, हम नहीं दे पैसा। बहुत मारा जाए भैया, 3 दिन बाद तोर कसम खाए खाते, पैसा 3 दिन तोरे घरे पहुँचाए दे। पक्का भैया। एकदम पक्का ना? माई माछ। माई माछ ना? माई माछ। एकदम पक्का। विद्या जाने हम दे दे। विद्या कसम? विद्या कसम। ठीक है। पक्का। तू भाई जान, 3 दिन बाद। एका जान ला, हम 3 दिन बाद फिर आऊ। हाँ, 3 दिन बाद। एका जान ला, बाँस डार कैसे खड़ा कर 3 दिन, 3 दिन बाद मिला। पक्का ना? हाँ, हाँ, जा, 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 जा। अरे राम हो। रहा ससुर, तोरी के नात हम ऐसे 10-15 जने के टहरावत है। तू आया, पैसा ना, मार निकल जा। चला, आया गंगू, पैसे लाया तू। चली देखी मालिक हियाँ काम वाम फिर मिल जाए, बंदूक लेके खदेरे रहे। मालिक, ए मालिक। कवन है रे? गंगू मालिक। का हो मालिक, करोड़पति? नमस्ते। कहाँ गरीबे के दुआरे आ गया तू? अरे मालिक, बतावा जिन, बहुत बुरा हाल बा यार। 3-4 दिन से घरे खाना नाय बना बा मालिक। हमरे उ नेटवर्किंग वाला हमका भूत चढ़ाए दी रान झुलुरुआ। मालिक बहुत परेशान है, नहीं, काम नहीं। पे रख ले मालिक। काम पे ना रखब अब। अरे मालिक जान ले, खाए बिना मर जाबे। अरे हम मनई रख ले यार, 2000, तू 3000 काम कर, 2000 मनई रख ले हम। 2000 पे? हाँ, 2000 पे। अरे जिन करा मालिक, नहीं, खाए नहीं। हम सब कइ देबे। अब गोबरो बहाई देब मालिक हम तो। कहाँ रहा हमरे फॉर्च्यूनर में पोछा मारब, कहाँ तू? अरे नहीं मालिक, वो झुल्लुर को कैम ताव ताम आई है। नहीं, नहीं, नहीं। बाथरूमो साफ कइ देब मालिक। ना, हमरे पास मनई दुइ ठे, हाँ, एक मनई बोलाए नहीं दे। नाही मालिक, ऐसा जिन करा, हमरे पेटे पे लात जिन मारा मालिक। नहीं, नहीं, हम मनई रख ले। अरे मालिक, वो हम झुल्लुरु काहे में फंस गए रहे मालिक। बड़ा नीक लागे झड़ुइया में। झुल्लुर, अरे मालिक, तू एका कहाँ रख लिहा? यही चक्कर में त हम तोसी झगड़ा कइके तोरे घरे से निकल गए हैं। ई एक नंबर फ्रॉड और चोर है, रच के हमसे ऐसी मिले दे तो। अरे, तू भाई, हमरे पेट पे लात मार के हमका बेघर कइ दिया। तू का सोचा है? अरे भैया। तू का सोचा? रोजी रोटी छोड़। हमार रोजी अपने घर के खर्चा चला लेते। अरे भाई। अरे, अरे, बताओ तो। अरे भाई, भाई, यार, हमरे घरे के लड़के हमार खाए बिना मर जात हैं। तोका हम कथउ न छोड़ब। अरे भाई। बतावा ता। भैया। तोका हम। अरे भाई, भैया, भैया। हमार लड़के बच्चे भैया बेरोजगार रहे। भैया, तू हमार मारे नौकरी छोड़वाई देबे भैया लागा। अरे भैया। ए, हमका अरे भैया, अरे रक्षा, अरे पैसा रक्षा, अरे पैसा दे रे, पैसा दे बस नहीं। मालिक, मालिक, हम छोड़ब ना। तुरंत 500 रुपया दे रहे। अरे ड्राम में कर मर जाते, पहले निकल यहाँ से। अरे पहले ड्राम निकल। अरे मालिक। नहीं, नहीं, निकल। निकल, आधा किलोमीटर कर निकल। इनका लइ जाता है, भाग, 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 लइ जाता है। चल उठ, खड़ा हो जल्दी, खड़ा हो। गंगू राज भैया। रुक जा। उठ, उठ, उठ। भाग, अंगूर, भाग।